रिचार्ज तक तो ठीक रहा, गैस सिलेंडर तक तो ठीक रहा हो। कहथिन कल्लू पेट्रोल लाई दियो 10 लीटर। पेट्रोलो लई आई, कौनो बात नाई है, लेकिन जानत हौ, यतनी लंबी लाइन लागत ही, कहूँ घामे मा चक्कर आई गवा, तो घर वाले दवाई नाई करइहैं और 10 लात मरिहैं, कहिहैं वह गयो का करे रहा तू। कहूँ तोहरा ही सब बताओ भइया बाबू लोग, जहाँ लाइन न लागत हुए वहीं चला आई हम। हमरे हियाँ तो कुल बड़ा बड़ा डिब्बा लइ लइ लाइन लगाए हैं ये भइया। जैसे अब खाना नाई, डीजल और पेट्रोल पी के जीहैं। हे धनी राम। काव भइया? ई बताओ, चौराहे पे जात है? नाही यार, हम तो जाइत है मजूरी करे कामे पा। अरे यार, जब जिंदगी भर मजूरिये करे क है तो नाव धनी राम धराए कौन फायदा? ए भइया, अगर कुछ करबो नाई, मेहनत नाई करबो तो अमीर कैसे होबो? हे भइया, मनई मेहनत किहे अमीर नाई होत है। अमीर हुए खरती बहुत बड़ा बड़ा घोटाला करे के पड़त है। अगर मेहनत करे मनई अमीर होतै ना, तो आजकल मजूर दरहा मनई, मेहनत करे वाले मनई सबसे ढेर अमीर होतै। तोहरे बाती मा अगर कोई आई ना, तो जवन 10 रुपया काम बूत करत है, उहो छोड़ के बैठ जाई घरे। औ घरहू वाले चार लात मरिहैं। तोहरे चक्कर में जे आवा है, उ बर्बादे होई गए है। मने हम कौनो लड़की होई का, जवन हमरे चक्कर में लोगे बर्बाद हुअन जात है? जब निपट नाई पइहैं, कल्लू के बात के जवाब नाई दे पइहैं, तो कहिहैं कलुआ खराब है। हे भइया, दुकान उहो लुट जात ही, जवन दिन भर ताला बेचत ही। वही में रवा जूता लात वनहू खात है, जे ढेर स्मार्ट हुअत है। धोखा वनहू खात है, जेकरे पास रुपया हुअत है। शुक्र मनाओ, हमरे पास दूनो नाई है। भगवान करे तू ऐसे रहो। आशीर्वाद दियत है तै कि सराप, समझी में नाई आवत है। ना समझो हमार बैलू, ऐसे गैसो के बैलू केहू नाई समझत रहे। लात मार मार, घसीट घसीट लई जात रहे बेचारे का। आज पता चलत है ना ओकर बैलू, आज सब मूड़े पर धई धई लई जात है। ऐसे कहियो कल्लुओ के बैलू रहिए भइया, तब कल्लुओ भाव नाई दीहैं। बोलैबो यहर तो कल्लू जइहैं वहर, कहबो हेन्ने आओ तो कल्लू होन्ने जइहैं। तब ना कहो कलुआ बदल गए, कलुआ नाई, ओकर समय बदल गए। उहो तोहरन के देन से। मनई के बैलू नाई हुअत है, ओकरे समय के बैलू हुअत है। उदाहरण के लिए पेपर देख लियो, सबेरे 10 रुपया के बिकत है एकठू, और शाम के उहे पेपर 10 रुपया किलो बिकत है भइया। तो समय समय के बात हुअत है, समय कीमती हुअत है। हे झिनकुआ के बप्पा, हलो एतना चिपसिया खाई लेते हो तू। अरे नाही झिनकू के अम्मा, खाई लियो तू ही। ऐ कब्बे से नाई खाइत है, खाई लियो तू। अरे नाही, हम्मै नाई खाए क है। तब अब हमहू नाई खाब, नाई खाए के इच्छा कहत है। अरे खाई लियो, आराम आराम से खाई लियो। अरे नाई खाई जात है झिनकू के बप्पा, नाई खाए पाइब हो। खाई तो लिहू तू, हमार सुख चैन और आराम, उ तो चिप्स हुए। कोशिश करो बहाई ना जाए, रुपया लाग के आवा है। बोलो जहरवे, हम जानत रहन तू जहर बोलबो जरूर। अब देखो, सही बात बोल दियो तो जहर बोलत हो। साइकिल के घंटी और मोटका देवी के नौटंकी समझ में नाई आवत है अच्छे अच्छे के, तो हमरे काव आई। काई दम बोलो ना, इज्जत उतार के खूंटी पर टांग दीहैं मोटका देवी, जाने रहेउ। सात पुश्त नेउताब, हाँ, जरा न देवावो। हियाँ हमरन का दुइयो तीन पुश्त याद नाई रहत है, यन्हे सबका पता नाई कैसे सात पुश्त के जानकारी मिल जात है। और तो और कल्हिया खाना काव बना रहा, ई याद नाई रही इनका। लेकिन कब कवन किए ताना मारे रहा, ई नाई भुलइहैं ये सब। अरे तनिका धीरे चलो हो। अरे काव धीरे चली यार, लहसुन बना है हमार। हमरो लहसुन बना है, जाने रहो। अरे हमार तो गाड़ी के लहसुन बना है, तोहार कत के बना है? बंदूक के लहसुन बना है। अरे, ये कहाँ 9 2 11 होइ गए? अरे वहरिया करो, यहरिया नाई, हमरे वरिया करे हो मुँहा बंदुकिया कई। कलुआ ठीकै किहिस, ड्राइवरी लाइसेंस पहिले नाई, बंदूक के लाइसेंस बनवाइस है। उ तो कबो कभार काम लागत है, एकर तो हरदम काम लागत है, एकर तो हरदम पग पग पर काम लागत है। केतनो काम ओकर लाइसेंस देखाए नाई होत है, यह के लाइसेंस देखाई दियो, काम होइ जात है तुरंतै। अरे वहरिया करो महाराज, नाई कहूँ दब गए बटन तो स्वाहा होइ जाबे हम। ओहो, तुहे लागत है ई ओरिजिनल हुए? ई दिवलिया में जवन बंदुकिया बिकात है, उ वाली हुए। झिनकुआ खेलत रहा, सबेरवा यहीं परा रहा। तुहू गुस्साई जात हो जुरतई। अरे गुस्साबो नाई तो मनई जिए नाई दीहैं। देखियो है इनका जे गए हैं। अरे धीरे चलाए सकत हो, अब उनका किए समझावे जाए, धीरे चलोगे तो बार बार मिलोगे, धीरे चलोगे तो बार बार मिलोगे, और तेज रफ्तार में अगर चलोगे तो हरिद्वार मिलोगे। हम्मै तो लागत है बेचारा लाइन लगाए रहा, 100 रुपया का पेट्रोल दियत है, वह से ज्यादा दियते नाही। तो भराइस वही निरहे के तो काहे ना हौंके? अरे तो वही हौंकही में कहूँ निपट न जाए। झिनकू क बप्पा, खेत सींचे लायक होइ गए हैं, तुहू जाओ लइ आओ 50 लीटर डीजल। भै बउरही हयू तू, हम्मै लावे जाए के परी? ई सब डब्बा डब्बा लावत हैं, चार दिन बाद कोई पूछी नाई, यही मिल जाई घरही वही रेट में। जे लाए लाए धरे हैं डब्बा डब्बा, कहिहैं लइ लियो बनवारी भइया, हमही से काव जाबो लावे। हाँ, यहमा तो उस्तादे हो। भइया, वीडियो के उद्देश्य सिर्फ और सिर्फ मनोरंजन। हंसो ना, वीडियो अच्छा लाग होए तो लाइक और शेयर जरूर करो।